अबे यार, मुखिया जी के बर्थडे है, कहाँ से पैसा इंतजाम करी? ओ, आइ गे सर, गौने के लागत है, ई 100 रुपया इंतजाम करत ही। और भैया? तोका यार हम चीन्हत है यार। अरे गौने क तो अही भैया। चला फिर, गाँव के भाई है यार। चला फिर साथे खाना खाई। नहीं, घर से खाना खाए का होते। गोड़ हाथ पिराता का भैया तोहे? नहीं, मेहररुआ मेजे समाए। पानी तो पक्का पियास लगी है तोका। नहीं यार, रस्तवा में नलका मिल गया ना, पी ले। का तई जहर खाए ला फिर? पेटे में जगह ना बा, तू खाए ला। का तई भैया, 100 रुपया दे देबा का? 100 रुपया? हाँ, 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 100 रुपया। तबे मक्खन तेल लगावत रहे का? ना, तेल ना रहन भैया, खाली मक्खन। ई चप्पल देखा था? कौन चप्पल मारब, कनमोजवा लाल होइ जाए, भाग। कनमोजवा लाल कइ देब। हमें तो लूट लिया मिलते हुस्न वालों ने, तल तल बालों ने, दल दल दालों में, नदल में थोते आल बचपना था लालच में, अदाएं देखते हम फंस गए मोहब्बत में। मुखिया जी, happy birthday. Same to you. अरे मुखिया जी, हमार बर्थडे ना, तहाय है। तो ता तहा चलाहन ही। तोहका कहे के रहन धन्यवाद, thank you, I love you, कुछ भी बोले के रहन। I love you. अब का बोलता है, अब तो बीत गई। मुखिया जी, happy birthday. Same to you. अरे मुखिया जी, उहे फिन बोले तू, तई दुई किताब उठाए के पढ़ ले होते। थई तहा तहा यार, दुई किताब पढ़ ले होई तो कुछ भले हो जाते। सही कहा था तू तो राहु। अरे ओका नाम मुखिया जी कहा तही, एक नंबर बात बोलत है, दुई किताब उठाए होते, पढ़े होते। औकात में लावा तला ना, ऊपर दे नीचे फाड़ देबे। का फड़बे? तोता। लेकिन ई यहाँ मुखिया जी। हाँ। आज तहार बर्थडे है। हाँ, है तो। आ तहार मेहरारू कहूँ चली गई तो का करबे? पहली बात हमार मेहरारू तहाँ दाई, ई बतावा, तू काहे नजर लत्थे यहाँ तो ले ऊपर? अरे नैहरे। तोका कैसे पता उ नैहरे दई? ए बताइन है। तबे? नाहीं मुखिया, झूठ बोलता है। थाले माल देब तंतात, मुँह भर पानी पी लेब्या। हमसे खुदे मक्खन तेल लगा के हमसे 100 रुपये लहवावत रहनी। तबे बिजलिया, थाले त इतना दूर से तला है, तेज था। हमने थाली तो नू ना ला पाए दीप तुत। अले थाए ता दीप ला। थाले, हमार नौटंकी चलता हा। ता नौटंकी ना करते, ई मुँह से निकल गए। का गिफ्ट लाई? इनसे 100 रुपये फुसला के मंगतो रहे, सरऊ देबे ना। बताओ मुखिया, हम अपने भी न कमाते, इनकरे भी न कमाते। थाले मुखिया दी बोल, मुखिया दी। मुखिया दी। हाँ, दी, वो दी। मुखिया जी, ई बहुत गलत बोलथेन। तू बोलत है गलत। सब बात छोड़ा, चला केक काटा मुखिया जी। हाँ मुखिया जी। पागल ह ता, हमके ताता वोतम ना चली, पुलिस थाना धेली, धाला 302, 77, 373, पातो थप धेली। अरे मुखिया, सही कहा था, दू किताब पढ़े हो तो सही रहा तो का। पहली बात मुतियत था ते दिल अदावा तला। अरे मुखिया जी, आज तहा जन्म भर हन आज के दिन। केक न कटब्या? माल दे थाले दौन तलताम ना, हमार जन्म 30 साल पहले भल हन ही। अरे तेरी पगले ती, आज तहा दनम बलानी, तू बला भया है। अरे मुखिया जी, 1 मिनट। ठंडा ठंडा, कूल कूल। तहाँ बलावा पी ली। मतलब शांत रहा। का चाहता है? ये तहा तई चाहत थी थमोथा, बढ़िया स्प्राइट, आई थी ललती आइटम तो। मुखिया जी। बतावा? स्प्राइट पीबू? 1 मिनट, 1 मिनट। स्प्राइट प्लस ठंडा। थाले नौटंकी हमार न थलबे तू। और माला मुतिया दी। थाले तय हमती तेज ततवाई के, हम त देल भेजे चाहत है, हम ते तो न जाता। ठीक है, फिर तोरे खिया थूके ना हो, चल दही, चल बे। जा बे, हम केकवा खाब। थक, ललासा ली। दा हमले निपोलवा पे। तो मुखिया जी, केकवा मंगावा। तू देना ताता, बस। भग तू तो रहा सारे। इस तो बाबू हरे काम करवाए के मार डावा तहाँ, का बताइस। अरे राधा, I love you. I hate you. फिर पगलानू। हम कई दिन हम तोसे प्यार ना करित। फिर कैसी करत, हम ओकर शकल देखे चाहिए थी। हम दूसरे से प्यार करित। कैसी करत हा? शंकर कबाड़ी से। कैसे? शंकर कबाड़ी। तू हमका छोड़ के ओका प्यार करबू तू? काहे? उ निक ना आया का? बिजनेसमैन से ना पटू, तू शंकर कबाड़ी से पटी या? जाती मुखिया के लगे। उन्हीं फैसला करिहैं। अरे का शंकर कबाड़ी के ना बिजनेसमैन ना, उहो तो बढ़िया कबाड़ बीन के बढ़िया धंधा करता है, समझे? ये तो थाला हमार दहलिया बहुत नीते होत चली जाती है। मुखियाई में पैसा ना लगे। जी। तबे ए लाठी लाव अरे लेता। मुखिया जी, काम से आए। का टहल है? थाले थुतबो न तलबे हमरे दुआरे। मुखिया, काम से आए यार। बतावा दाता हम है। कहा थी हम लल्लन से बेटवा से प्यार करी थी मुखिया जी। तब ए बेटवा? अरे मुखिया जी, कलयुग चलता है, सब जने बिटिया से करता है, हम बेटवा से करब। थाले एकदम थे पापी, यहाँ ता दुनिया ललतित पीते पदलान, यहाँ ता ललतत पीते। अउ का? दाथी दातो बोला ले, लाता हमले इंसाफ तई देबै। ठीक है। एनहू नखरा करे लगे। चलबू कि अब तुहू खड़ी होबू यहीं? चल। ए रजवा, चल तोका मुखिया जी बोलाए हैं। फालतू बात जिन बोला, समझे? तो का बोली रे? दुनिया के लड़के के ये अब चक्कर में फंसाए आपने। का चक्कर में फंसाही? आवा देख ले मुखिया का वही। आवा लाधा बिटिया, आवा, आवा। हाँ मुखिया, बताओ का भा? देखा लाधा बिटिया, जौन मानवता आता है, तू इनथे साथे वीडियो बनाए यहाँ, इंसानियत ते नाते इनथी थाजी तला। तो राधा कैसे? ए, लाधा, यहाँ गंदा काम नहीं। अरे गंदा काम ना, मारे खातिर उतारत ही। हाँ तो ठीक है। ए, अपने मेहरारू तई थमा लगी, ढेल एदवान थी है। राधा चुप रहा। अबहीं तोका मारब राधा चुप रहब। ये का समझ ले हाँ मुखिया जी? ललती, तू ललती बनी गया है। अरे हम इनके साथ एक ही वीडियो बनाए ले तो हमका अपन मेहरारू समझ ले। अउ का? काहे भी नहीं बनाया है? देखा, तोहले दिल में प्यार रहन तबे तू बनाऊ हूँ। सही बोलता मुखिया तू। तोतलवा तोहू को मारी का? मेहरारू त अपने थमाल ला ना, तबही दान तहन।